तो कहे रहे बाहर की चीज जिन खाए ना, तू समोसा खाए लगा, पेट डॉक्टर साहब, देख रहा, तू मना करे बाहर नहीं खाना, हम समोसा के अंदर मसाला खाते हैं। मतलब, अटवा सान के लेके आवा, तब लागे लिट्टिया। अरे सार, यू पता नाई कहाँ बाटे, रही खाए का, उ सब बौरान बाटे। हाँ। पेट ना आलू भाई बाटे, तेरे ना हो। बाबू, बाबू, पेट पिरात है। ये कैसे बैठा था? पेट पिरात ना भाई को। हाँ? पेट पिरात है। अरे दादा, दादा। पेट पिरात है। चल, हट, सीधा बैठ, सीधा बैठ, सीधा बैठ। टूट जाए पूरा एकदम। लोहारे से मोटिन बनवा लेता है। पिरात, मर जाब। इधर सुन। जब कहीं जात बाजारे सामान जिन खा बाहर के, तो खाए लेबा समोसा, टिकिया, तो का हो न पेट पिराए। ओ, पिरात है। अब पुराना बनन तो रही रहन उनके किया, तब पनीर मटर बिन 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 खाया पूरा पनीर। तो जा, खाने मुटे ख्याल रहा, ठूस लेबा नटाई भर। जा खा लेबा, पिरात बाबू। इधर सुन। जा, चला जा, हुआ गुलसेनपुर। दवाई ले। हाँ, जा, जा, दवाई लेके जा। हमार लिट्टी रखे रहा, हम खबाई। पहले ठिकाना ना, लिट्टी बेटा खाया तू। हाँ। अरे दादा, दादा, जा। जा, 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 दवाई लेके आओ। हाँ, जाते हैं। अरे दादा, दादा। जाए, हम ही लेके आए, ना लेके आए, आटा और। अरे दादा, दादा। अरे दादा, दादा। बताई यार, समझी ना। डॉक्टर मशहूर गुलकी। गुलकी ना। हाँ। डॉक्टर मशहूर बुलाती। अच्छा, जौन हो, हमरे ओर सब गुलकी, गुलकी का तो का। गुलकी ना, ये का भा तोरे? बहुत तेज दर्द से पेट पिरात बा। ये ले। कहाँ? ये ले। ये ले। मशहूर गुलकी नाम रख दिया है तू सब, तो हमार और नाम खराब कर दिया है। हाँ। पीछे तो पेट बाटे, ये आगे बाटे। इधर आ। डॉक्टर साहब, पिराता। हम पिरात बा, रुका रहबा तब ना, शिकायत ऐसे शिकायत जाए। पिराता। कहाँ पिरात बा? यहाँ। ये पिरात बा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। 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 गठुना दर्द बा का तोर? नहीं। हाँ। पेट ये खिया बा। हाँ, चला उठा। उठा, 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 उठा। इधर सुना। हाँ। थोड़ा बाजार के, बाजारू चीज खाए कम कइ दे, बाहर के सामान, ठीक है? हाँ, हाँ, ना, ना खाओ। और मसाला चीज कम कइ दे, ठीक है? तब पेट। हाँ। ना, ऐसने रोज लेटा रहबा, और हमार नाम तो सीधा सीधा लेवा का, मशहूर बुलाती। हमें वो सब गुलकी कहते हैं। गुलकी कहे, हम सब गुलकी बना दे। का तूने चिरई सुग्गा बना दिया हमका रे? आप डॉक्टर साहब है कि चिरई हो जाए हम तो का? बताओ का भाव बा? इधर सुन। हाँ। तोरे लीवर में इन्फेक्शन हो, तो मसाला चीज बहुत खात है। थोड़ा बाजार की चीज, चाट, चाउमीन, मसाला, वैसे समोसा बंद कर दे जा, ठीक? डॉक्टर साहब, लीवर तो हम 2 महीने पहले निकलवा दे रहे हैं। निकलवा दिया रे? हाँ। दो ठी होत है, एक ही छोटका की बड़का, दो लीवर होत है ना में। तू ऐसे बैठा है। नहीं, दो एक ना। हाँ। हम तोका की दवाई लिख देते हैं। हाँ। और इधर सुन, तू जा बाजार से ले लिया। हाँ, जा। और कवथी रखी सिरप देते। हाँ, और जा। थोड़ा बाहर की चीज खा जिन ज्यादा। हाँ, हाँ, बाहर ना खाओ। हाँ, बाहर से ज्यादा जिन खा। अंदर खा सकी ना? हाँ, हाँ, अंदर खा, हाँ, अंदर खा, बाहर ना। हाँ, हाँ। डॉक्टर की हमका, हमारा नाम बताए है ना? हाँ। चल, इधर से लेके जाए के, हाँ। वो गुरशरणपुर बाजार से ले लिया, ठीक है? ठीक है। और ले है सिरप है। दा। संझा, सवेरे, दोपहरे तीन टाइम पिया एका। अच्छा, अच्छा। निप्पुल वाला है, इसे चुसनी वाला। अच्छा, लग, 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 चुसवा। अइया पेट पिरात रहे ना, मोबाइल बउबा तो वही पियाए, चूस लिए। पैसा दा। पैसा अगली बार दे दे। अगली बार? हाँ। हियाँ हम फ्री चलता है का? सरकारी काम चलता है हमार। बहुत तेज पेट में ना भागा भागा चला, अगली बार लाई, अगली बार। अबे फिर आऊंगा दिखावा ये। हाँ तो ठीक है, अगली बार आके दे दिए, हाँ, ठीक है? हाँ, अगली बार दे और इतना ध्यान दिया, बाहर की चीज जिन खाया जाता है। ना, नहीं, बाहर ना खा। हाँ, जा। ठीक बा। जा। यार, का बताई यार, ऐसे ऐसे, हाँ, मैं तो चश्मा लगा कहाँ जाबे यार? डॉक्टर साहब, डॉक्टर। डॉक्टर बोल के ना। अरे डॉक्टर साहब, जिन भड़का, अरे डॉक्टर साहब, भड़का जिन, डॉक्टर साहब। अच्छा बतावा, गाँव वाले कुछ है या का, कुछ पी लिया है? अरे पूरा गाँव वाले आपको कहा थी? डॉक्टर बोल के ना है, डॉक्टर मशहूर बुलाती। अच्छा, बुलाती। हाँ। ए, ए, बाबा, रख दे, रख दे। ग्लूकोज पिए वाला ग्लूकोज। नहीं। मैं का लिया ये? डॉक्टर साहब, एक का हो गया? अरे, बहुत दारू पिए डॉक्टर साहब। तो का बा? बहुत दारू पिए, डॉक्टर साहब, कुछ दवाई दे। दारू पिए थे? हाँ, बहुत। बताओ का भाई? कुछ ना। अरे, धरे रहा, दारू ना होई, शांत खड़ा, शांत खड़ा रहा। अरे, ना सुई लागे, तू बैठ। लेटा, लेटा, उनका लेटा। ना सुई लागे, चला। लेटा आराम से। हाँ। हाँ, हाँ, गोड़ फैलाई के। और, हाँ, ठीक बा। हाँ। पहले तू हटा आगे से। ए, दवाई। अरे यार, दवाई तू उधर चला, तू उधर चला, इनका पकड़ा। तू उधर चला, इनका पकड़ा। 65 पी भाई। हाँ, 65 ही पिया। अरे, 65 ना, ना, तो 70 पिया, टेंशन अरे, डॉक्टर साहब, बिना भर पिया। रुक जा, रुक जा, रुक जा, और चेक करे, अरे चेक करे। इधर सुना, भैया हो। का डॉक्टर साहब? अगर इनका दारू, हाँ, बैठ जा। इधर सुना, अच्छा एक बात पूछूं तोसे, तू दारू कब कब पियत है? देखा डॉक्टर साहब बताई। हाँ। हम अपने पैसा कभौ ना पी। हाँ। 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 अंशु भैया बेटवा बड़ा में तब पिए ले, पियान पी लिए। हाँ। और के बर्थडे हो तब पी लेई थी, के बारात से जाए लगा तो ओकर पहले पी लेई थी। ई लंटू पंटू हम ना जाने थे। डॉक्टर साहब ही पूछत है, तू कब कब पिए था, कितना पिए था? हाँ। तू बताओ। सुबेरे संझा। वाह। ई दवाई या सुबह संझा, मर जाबा, छतना का पहुंच जाबा, समझा ना, दारू ना पिया। एक पाइप पी लेगी। तो फिर जौन होती ना, आड़ी बाड़ी होए, समझा? फिर पी ले तो फिर जब चलाओ जाबे, इलाज हो ना होता है। दवाई, दवाई, दवाई। फिर पी ले डॉक्टर साहब। ये भाई, हमार छोटवार भाई है, डॉक्टर छोटवार है? हाँ। इधर सुना, सुधर जा, बड़काऊ ना, फिर तोहन पी के उजागर करबा का? ए, इधर सुना। फिर तो भाई। ए, इधर सुना। ये ना दारू रखी है। ला, एका दो दो तीन तीन बूंद निप्पल से पिया जाए इनका ना। हाँ। और ना, हाँ। जब गिलास मिलावत है, पानी होगा, पी भाई, हाँ। और इधर सुना, ए, ज्यादा ना, अगर ठीक हो तो ठीक है। एक खनवा में डाल दे, सही है। ना, खनवा में मिलाई डालिए, चलो, मैं दे दिया। हाँ, ठीक। और ला, एक हम लिख के देते पर्चा, हाँ। वहाँ उग्रसेन को जौन स्टेशन है ना, हाँ, हाँ। स्टेशन जौन बगल वहाँ कहीं मेडिकल बाटे, हाँ, हाँ। उनके खिए चला जाए, हाँ, हाँ। मिल जाए, ले लिया, ठीक है? चलो, ठीक। भैया, एक चोरी ले ले, ठीक? हाँ, चलो, वही वो मिला था। हाँ। साहब! क्या कहा तहन देखे इधर हमने तो सुने, इनका ना लिया एग्जाम अगर इनका। जिए खोए, तो पिए छोड़ दे। जी भाई। हाँ, अगर जिए को तो पिए छोड़ दे, अगर मरे को तो पिया, फिर हमारे लगे जिन आया। हम केहू ज्यादा मतलब ना रखी, केहू ना मतलब रखी अपने गाँव में। का तो बोलाए बोलाए पियावा थी, हाँ, पियावा पी ले। हम जी भाई, हमके मतलब ना हाँ, रखी, चला जा, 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 पैसा हो। पैसा दो भाई, बैठ, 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 अरे पैसा चलो दे भाई, दे। तब बाद में दिया। अरे, दे दे, हम पैसा। हम सब जी भाई, तो पैसा दिया। ना, ना, भाई, ना, सुबह से बोलू टाइम था, था, था। दे भाई, पैसा कितना दे। हुआ? अरे भाई, 30 रुपया भवा। बचाए ला, उहो खाती, हाँ ना। उहो खाती बचाए ला। हाँ, 30 रुपया। चल, अरे, ठीक। आई जाए 20 रुपया तो, धंधा हाँ, चला। बोरी टाइम भवा बाटे। एका खाना में डाल दे दे ना। हाँ, हाँ, दे, चल, दे, दे दियो, दे दियो उनका। चला। दे दियो उनका। ना आए ना? हाँ, ना, ना, अब जी ना, जा तू सो जा। पानी यार भाई। देखिए यार, तो केकर फोन आई के? हेलो? हाँ, हाँ। ना, ना, डॉक्टर जी, हम क्यों ना ले आई, चली आओ तू। तो इन देख ले, बताई देत हम जौन भा बाटे। ना आवे लाई हैं? अच्छा, ठीक है, तू रुका, उनका लेटा रहा, हम आवत है, तो घरे देख लेते, ठीक है? ना, ना, हम आवत है। हाँ, हम पैदल आए, दौड़ दौड़ के आते हैं। हाँ, रखा फोन। चलिए, देख लेना, वो खिया का भा। भूख लगी बा इतना तेज, समोसा खाए पहले। लेकिन यार, डॉक्टर साहब कह रहे हैं बाहर चीज न खाए, बाहर चीज न खाए, समोसों के अंदर मसाला ही खा, पपरी निकाल निकाल में ढेर। हाँ, हाँ, मसाला खा। का? समोसा खा, रुका, इनका कहे रे जिन खाया बाहर चीज चिकना, मना करे तब इनका का हो कि तू समोसा खाता? तो कहे रे बाहर की चीज जिन खाए ना, तू समोसा खाए लगा, ए, डॉक्टर साहब, देख रहा, तुम मना करे बाहर नहीं खाना, हम समोसा के अंदर मसाला खाते हैं। मतलब, ये दिमाग माग तोरे बा कि पूरा गाँव में पगला ही है। तू पागल है यार, तू बाहर चीज मना करे ना, देखा पपड़ी ना खाता। बाहर चीज मतलब जैसे बाजारी वाली चीज, ते समोसा, टिकिया, पकौड़ी, ये सब चाउमीन, एका बाहर की चीज खात। ये ना आए के अंदर मसाला खात हुए अंदर कोई के पूरा समोसा सहित बाहर, मतलब बाजारू चीज मत खाओ, जो घर में साग सब्जी बनता, एका खाए बरे हम खा तो रहे। यही तू खा रहा है, खाए बिना। कटबा। अबे एक ठो बा। दम कर। जा, देखा। बतावत है। जा, निकल इसे। बस। अब खा जी ना चुप बात कुछ है। ललचाहा है तू। ललचाहा है। हऊ का? चल, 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 जा, जा घरे। बाबू हुआँ देखा था, यहाँ मसाला समोसा खात हैं। चला, हमका खाए बरे खोई की ससुर के फ्री में। पैसा कितना दिया राम सूरत के? देखा, डॉक्टर तो हमका कहे हैं भाई, बाहरे सामान मत खाया। और फिर रही बात का है कि बाहरे सामान खाया और जवन दारू पिए जी, दारू खाए तक ना, हाँ तो ये, वाह। अब देखा, दिमाग है दिमाग, दादू, हमार दिमाग बहुत बाटा है, लेकिन डॉक्टर साहब समझ नाहीं पावते। देखा, डॉक्टर साहब हमका बहुत बढ़िया समझाए ने। अब एमे निकालब का? मसाला, छोला वाला, हाँ, ये होई गवा, ये रख ले। अब फुलकी ले, फोर, एमे छोलबा तनी डाल ले, हे, या, अब दारू मना के पिए बदे, दरुइया हे एमे डाल ले, दारू खा ले। ये सब मुहारी बांट के दारू पियत है, आवत है का बताई थी, रुका ता। तो जा, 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 जा। हाँ, का डॉक्टर साहब? कहत रहे तोका दारू पिए ना, ना। डॉक्टर साहब। हाँ। हम दारू पिए ना है। गर्मी में हमें बहुत गर्मी बाटे। गर्मी में तो साग तो कहे दारू जिन पिए ना। अरे यार, दिमाग खराब मत कर हमार तू। हाँ। तू दारू पिए मत कर रहा है। हाँ। हम दारू पिए ना है। हाँ। हम फुलकी में मिलाए के खा दही। अरे, अरे, मैं, अरे, पहले ये सब तू चार पचवान चीज जोन खात है, चाहे फुलकी मिलाए खा, चाहे दाली भाते मिलाए खा, चाहे वो दारू, दारू होत है। तू का कह रहा है कि दारू पिया जिन? हाँ, खा दे दारू फुलकी मिलाए के। खा, ता भाई का, हे लंबू! उनका जिन बुलाओ, उनका जिन बुलाओ। ना लंबू बुलाओ, उनका जिन बुलाओ, डॉक्टर। ये आओ। हाँ, डॉक्टर साहब। अरे, यहाँ आया हुआ यार, डॉक्टर साहब। हाँ, का डॉक्टर नहीं, साहब? का? अबे भाई देखत है? अरे, तूने कहाँ पाए के बताओ? क्या देखत है? पैसा पाए। धा, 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 धा। अरे डॉक्टर साहब। ना? पैसा पाए हम। इनका देखत है? अरे, ई अरे, हमार दादा के डॉक्टर। ए, चुप। इनका एक काम देला। हाँ, डॉक्टर साहब। पिए के नाई पाए बहाना का, फुलकी में डाल के दारू खात है, ये कौन तरीका है? ए, रुक जा, डॉक्टर साहब। रउआ वाला बनवाई चाहे। एक जने बता, तुम कहे बाहर से समोसा निकाल, वो कहीं पपड़ी, गुलकी मसाला। ए, गुलकी ना यार। गुलाटी, गुलाटी है। यहाँ डॉक्टर साहब से बात कर पहले। ए, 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 भाई, तू इनका लिए जा। इनका लिया जा। इलाज करबा, एकर कहाँ लिया एकर इलाज है, जोन पिए वाला दिए है, हाँ। इनका लिया जा, और कमरा में बंद कर दे, इनका कमरा में जाके ले जा। 4 दिन बंद कर दिए। हाँ, 4 दिन बंद कर, अपना वो नशा में बेटा, बेटा, बेटा। हाँ, चलो। हाँ, तो लेटा चाहे बेटा हो, जा। चलो। अरे ये दादा, का बताई, एक ही है, खंभा मिल गया, फुलकियो मिल गया, ओकरे पहले यार समोसा मिल गया। चल के फुलकिया खाई यार, कि देखी सही बा। दरुइया रख देती ना, जैसे जौन बड़ा मरीज रही ना, ओका पी के इलाज करबे।